पी लिया वही। एका बान्हो छोरा, वका बान्हो छोरा, एका कपड़ा लत्ता उठा के धरा, वका धरा, यही बाझी है खाली भी ना उखावे से। बहिनी, नात रिश्तेदार परिवार मिले तो नीक मिले, कुहड़ ना मिले, ललचिहा ना मिले। हमार बेटवा परेशान है, दादा रे दादा, बुढ़िया समधिनिया हमरे ठग लिहिस रुपया हमरे बेटवा से नहीं। अब कौनो ढेर कमाई तो है नहीं, थोड़ा बहुत कमात है जौन बुजरो ठग लिए थी, धई लिए थी। बनवारी बेटवा, आ बनवारी बेटवा। हाँ माई, हम आइ गएन माई, आइ गएन। अरे बच्चा, कुलिया हम बांध छान के धरेनी, आ तू जा, चला जा, जा, देखो पाव मांग ला रुपयवा। यह देखो, यही गठरिया में हम सतुआ बांध दिहन है, भूजा बांध दिहन है। अब लियो है, जब मन कही जब चबाए खा के पानी पी दियो। बहुत नीक किहो अम्मा, बहुत नीक किहो, सतुआ बांध दियो। अब वह बूढ़ा जब तक हम्मे रुपया ना दइ दिहैं, तौने का हम वहसे आइब ना। अब आइब ना, अब उनके घर का अनाज हम खाब पियब ना। इहे सतुआ बांध दियो अम्मा, बहुत नीक किहो, बहुत नीक किहो। ले चलता है इहे सतुआ, घर घार के खाब। और देखो, जय रोज बाद दुइ रोज लागे, तीन रोज लागे, कहिया रुपया दिए थे, ललचही कहूँ कहे। जा, जा, बड़े जने बड़ पापा, जा, बहुत नीक कहे। अपने सासू अम्मा का तू अभी जाने नहीं पायो कि वह कंजूस ही, मक्खी चूस ही। अरे दखिनही, ना कहू, ना कहू, उहे कंजूसी के रुपया, उहे बेईमानी के रुपया, उहे के लाला खवा खवा तो बड़की जिज्जी का मोटावाए ही। नहन जा हमहू सब खाइत है, हम सब नाई मोटाइत है, आ मत कनो हाथी हुअन जात ही। हाँ तो देरी न कर बेटा, गठरी उठाओ, बैग उठाओ, आओ, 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 मोटकी का अपने साथे ले आए। हाँ माई, जाइत है हम। अरे माई, बहुत मीठ तरबूज है। अब बहुत नीक के जानत ही, मड़ैया पर लाए तरबूज घर खावा जात ना। तो जन अखैया फौजी है, तन खाए ना देतिन हमरन का। ए बहिनी, आई दिया तो ही तो बताए कि माई लेके ही भाग गया, तो ही लेके हम भाग गया। अघाय के खा ले बहिनी, अघाय के। जब बची त केहू का दियाब, और नाई त गुझा खाए खाए छिलका लुकुआए दियाब। झिनकुआ क अम्मा, ओ झिनकुआ क अम्मा। अहि रे मोरी माई, हमरे झिनकुआ क पप्पा हम्मे इतना मारता, हम्मे इतना मारता कि हम्मे उनके आवाजिया हर जगह ही सुनाता, हर जगह ही, जैसे कि गोहरावत हुए, "झिनकुआ क अम्मा, झिनकुआ क अम्मा।" अरे मटकना, तू सपना नाई देखत ही, तोहरे कनवा सुनात नाई है। सही आइ गए झिनकुआ क बप्पा, पिछवा ताका घूमि के। अरे मोरी मैया, तो पूरा हमरा झिनकुआ क बप्पा आइ गए। ए माई, हमरा झिनकुआ क बप्पा ता पानी वानी ले आ माई। हाँ, हाँ बिटिया, काहे नाई? अरे बहिनी, दमाद हुए तो यस हुए। आए रहे बियाह में, तब ठक लिहन ना रुपया। हमार लागत है फिर लॉटरी निकरे वाली है। अरे बहिनी, निकरी का, लॉटरिया लाग जाई अब टन्न से। आए है कुछ लाए हैं। अब बहिनी देखा ही, अत्ता तो बड़ा गठरी, अत्ता तो बड़ा बैग, कुछ ना कुछ तो ठूसी के लाइन होई है। आज हमार दिन नीक जाए वाला है, सारा दिन नीक जाए वाला है, टकाटक। अरे गवहिया, आओ, आओ, बैठा ही। आज हम भुइयां बैठी ही, तू बैठ जा। घर तक बड़ा ना है, बैठ जाओ। हम हियाँ बैठे नाहीं आन है, हमें खड़े रहै दियो। काहे से नहीं कि तहरे हियाँ खटिया ना मचिया आटे, न एक ठो कुर्सी आटे, तो भुईं हम नाहीं लोट सकतेन है। दमाद का यह घर मा कौनो इज्जतिये नाहीं ना। ए झिनकुआ बप्पा, कैसन बोलत है? एमे ना बोलो। अब पैसा कौड़ी के आमदनी नाहीं नहीं है तो कि कुर्सी मेज ले आवे, तुहे बैठे ताए तो भुइयां बैठ जाओ। सुन मोटकी, हम काम से आन है, हमें खाए पिए का ना कहू, काहे से कि हम का पानी नहीं पिया चाहित है। जन तहरे अम्मा हमसे रुपया ठग लिही रहा, ओका जाओ कल्ले महिया निकुरवा के लइके आओ, जाने लिया के दाई तो मुँह चिदुअर दिही, हे बाबू दे दो, हे भैया दे दो, रुपया निकरी तो तुहई दिया। अब का होइ गया, तक इनके अंगुरिया लग के रुपया नहीं निकरा। ए, झिनकुआ बप्पा, रुपया निकरा रहा। बाकी तो का है कि 500 रुपया रहा, खत्म और पैसा ना है ना। तो ले आई कुल घर के नून, तेल, हल्दी, मिर्चा, खींची मिर्ची। तो चुकी गया, पैसा ना है, का पैसा ना है ना। तो ए झिनकुआ बप्पा, माई के लगे हमरे पैसा ऐसा ना है ना कि तुमका दे दे। कहूँ से कर्जा लाइन है ना, 500 रुपया। तो धाने के बिया मंगाई है, बिया। तो का होई रे मोटकी, का होई? हमार रुपया चाही तो हमार रुपया चाही, हम रुपया ले आयन है, समझियो? अब देखो, अपने अम्मा के बीच में, तोहरे बीच में बोल नहीं सकते ना, हमरे अम्मा दिए तो तू लाई लियो, कनाई के कि ना लियो, कि तोहरे झिनकू बप्पा ज्यादा परेशान ना कियो हमरे माई का। मोटकन, अपने माई के परेशानिया तुहें खलत बाटे, हम दौड़ दौड़ आइत है, रुपया मांगे उधार दे दे रहन, तो हमार परेशानिया तुहें नाहीं खलत है। अरे भैया हो, ए गवहिया, खड़ा का है? बैठा ही, बैठा, तंचे सुहताई ले, बहुत काम है, सुहताई ले भैया, तो लगे हम बताई। हम बैठब ना, हम आयन है अपन रुपया आने, जौन हमसे तू रुपया ले लिहू रहा ना, हमार रुपया वापस करो। अरे भैया हो, भगवान का हम बहुत बहुत धन्यवाद दीत है, जौन तुहें पठाई दीन। आइ गया तो हमार बहुत काम बन जाई बाबू, हमरे घरे मर्दी मर्दा केहू है नाहीं ना। काम? मने हम यहाँ काम करे आन कि हमार रुपया ले आहन? अरे गुस्सा में हमार बच्चा, रुपया तो हम देबे करबे, बाकी तो का है कि हमार अंगुरिया लाग नाहीं, तो टेंशन न लियो, हम तुहें रुपया सूद ब्याज जोड़ के देब, जाना भैया। तो हे बाबू, चलो, चलो, तो हे कनैया कह देता, नहीं बिया में पनिया भरा बाटे, त पनिया झुराई जाई। मने हम तोहरे खेते में लेवा करे आहन, आ? तू सास हुआ, महतारी बराबर है, तो तोहार हम लिहाज करित है। ये बतिया दूसर के कहवत ना, त उठाए उठाए भनना भनना इतना पटकित ना कि उनका हड्डी गुड्डी कुल चूरमा बन जात, चूरमा। मने ई काहे का मने अम्मा कहे मेर के कहा था? अच्छा, चिंची के कन्हैया कह दो तो तहार जात घट जाई, आ कि तहार हाथ गोड़ खिया जाई? मैं बड़ा परेशानी से बना से कन्हैया लेवा नाई होत बाटे, आ, दिया भेवा धरा बाटे। हे बहिनी, का करी, आपन पूत हुआ तो डांटा घास सुन लिया, दूसरा के पूत का कवन कहा ही बड़ा का तैयार है। रोवाई दिया, रोवाई दिया, हमरा माई का इहे चाह रहा कि रोवे हमार माई। चला जा, चला जा, कल्ले मैया कनाई की है, झिनकुआ का बप्पा, जाने? हमने माई खेत का कनाई करे जा ना गया, तो फिर ठीक ना है ना। मोटकनौ, धमकी दे दे कटहल करावत ही। चलो, चलो, एक काम हुआ है हमार, चलो, कह आई कनई। चल भैया, चल, हाली हाली चले रहो, हाली हाली चले रहो दादा। हियाँ आए के हमार इतनी बड़ी बेइज्जती होइ गई कि हम का बताई, हमार सारा कपड़ा तक कीचड़ कनई से गन्हाई गवा। ए झिनकुआ का बप्पा, झिनकुआ बप्पा। का महान ही अथियो, का महान ही? अरे झिनकुआ बप्पा, हम डीजल ले आए हैं 5 लीटर डीजल। जा पनिया सुखा के कनैया का ना, तो चार छह हंडिल मारे पत्थर, 10 हंडिल ले तो स्टार्ट कर ले मशीनिया, पनिया भर दे हम। हम तहरे कुलीन घरन का नौकर ना होई मोटकनौ कि चली 10 हंडिल मारी, मशीन चले तब पानी भरी। अरे ये हमार बच्चा, ये अपन काम हुए माँ, काव नात बा तो काव घरैया, तो हमरे बेटवा जैसन है तो कह दिहन तो करत बाटे हो। कहो भैया, जब हम कमाए करे के, तो हम अपने घरे न करी? आय, हियाँ ससुराल में आए के हर जोती भला? हाँ, जौन हम उधार रुपया देहन, तन तैयार रखे, तैयार। यह लेवा कह के हम रुपया लेके चला जाओ अपने घरे। मना होई तो मोटकनौ चली हमरे साथे, मना होई तो यहीं रही हैं। अरे या भैया, कहाँ से लाइब तुहैं दिया पैसवा, जब बंकिया में पैसवा ना है ना?